चलेलू डहरिया त नदी बीचे नैया हिलोर मारे। हमरे बाबू जो ना, बाबू हमारे यहाँ किचपन मचाए दे हैं। आपको बुढ़ौती दाँव कुछ करे धरे खाइए ना, ना। बेटवा जा खाद छीटिए, निपोर छीटिए। साँड़ सारेन पूरा एकदम चट डारता, कुछ ना होए ना होआवे का। मारे यहाँ एकदम जीव के अकाल कइ दे हैं सारे कहीं का। हैं, सारे कहीं मारे यहाँ किचपन मचाए दे हैं एकदम से। हाँ, बुढ़ौती दाँव का ना कुछ करे ना धरे का। सारे कहीं का पूरा मेहनत हमें का करे के पड़त। लेके आवा खाद, हुआँ खरीद के लावा, निपोरा करा, खाद मिलावा, फिर छीटा सारे कहीं का। 72 घंटा हिम लाग जाते। अब तो बड़ा बड़ा झउआ झउआ खेत आ सारे कहीं का। अरे सारे कहीं का आज हम पियरा सियरा सब तोड़िन तार डारब, हाँ। ज्यादा अजीरन मचाए रहते हैं ना। साइकिलिया के लिए नास नोस के दे, जाके पे दूसर खरीद के लेके उबे करिए। हाँ, यहीं आग हग मूत मारा था, कानी कौन सारे ने। कि एकन तक साइकिलिया चली जाए हमारे हगवे में। हट, सारे कहीं, हट। हाँ, जा। अरे मैया रे। इतना झांखर रखे के बादो पेल डारा ने सारे ने दलिद्दरवे। बड़ा जोर गुस्सा लागत ना। मन का सारे के गोड़े काट दी, लेकिन मुँह ला खात हैं, समझ में ना आवत। रुक जा तू, अजीरन मचाए रहा तू। हाँ बाबू, जैसे यहाँ किस्मत मचाए देत हन यहीं। सारे कहीं के इतना बड़ा बड़ा खेत झाखर रखे ही, तबो सारे कहीं माई के सारे गोरुए खाए डारत हैं। हथवा में चपक जाता है। चली जल्दी जल्दी खाद ओद छीटी सारे कहीं का। हाँ। का बा, पिड़िक पड़क सुनाता है। रुका तो देखी तो। अरे कौन है सारा, देखी तो। ए, ए, का रे, ये काहे आके बैठा है? कहाँ, कहाँ, कहाँ भाग गया, कहाँ? अरे, कहाँ, अरे, अरे। कहाँ भाग गया? कहाँ भाग गया? बैठ, बैठ जल्दी से। पहले बता, हमरे पियर में का आके बैठे आए थे? अरे, बहुत जोरे लाग रही है। जोरे लाग रही, जोन जोन ठिमार ना सारे, हम तेल पेरावे जाई तो हमारे तेल गंधाए लागत है। अरे, तो तेल गंधात है। हगे जाती। अरे, हगत ही का बा, खाद ही आटे, हगत ही खाद बन जाए। अरे, हम खाद छीटे आई बे, अगर ऐसे खाद होता तो हम के पूरे खेत भर में हगाए ना दे होई। तब का? कल के हमार खाद छिटा ना तो मारब देखा, पुलिस से पकड़वा देबे, जान लेबे। ठीक है, चलता ही, चला, चला। अब 100 नंबर फोन करब, या तो शांति चल खाद छिटाओ मैं। आज के बाद तू हगब भूल जाबे, ये बताई देते हैं। सारे मारे यहाँ एकदम से किस पर मचा दे हैं। रुको जरा, सबर करो। चला ससुरो के बताई, टेंशन न ले। एने देह जरी जाता हमर खेती में। ए, हटा बे का। हगे खातिर हगे रहे यार सारे। हटाओ का। संभार के हटाए ना, गाड़ियों धस जाए तोरे भाका से। कटवा। धसी ना। अरे मरी मैया, सारे वहीं देख के, देख के ना ले जा पौती बे। अरे। अरे हमारे गोड़वा सोड़ा चिरा लेता है। बस। हाँ, बस। सबसे नीक बाटे सहिया किसानी, खुशी बाटे ये जमाना में लौंडन के साथे हमका टहरे घूमे के चाही, तो खेते में लगाए दे हैं, बतावा ले, दिमाग खराब करे हैं। बनाओ तनी खैनी, सुन बुढ़ऊ दादा हो, बनाओ तनी खैनी। अब सींचिस, मतलब, खदिया छींटिस कि नहीं, साला भुला जाए, छींटे ना सींचे कह दिए तुम हो। चला जा। ना है कहूँ और मार दा, छींट आट दे, फिर दिक्कत हो जाए। अरे, अरे बाप रे बाप, ई सब का आ खड़ी करे आ कौन? अरे बाप रे बाप। का भाई क्या? का बाबा, कहाँ चला आया तू? अरे हम कहें चली खेतवा देख ली, खेत क्या, कहाँ छीटे आ खदिया? बाबा यही डारे यही खेतवा में। ई खेतवा में? हाँ। एमा के कैसे तोका डारे ससुर के नाती? अब कोई कहा का कहते जा खदिया डाल दे जोन सींचा खेतवा। हाँ तो डारे के दूसरे खेत में ना डारे के है। ये दूसरे खेत है? जनता नहीं का? राम लखन वा क्या वही। राम लखन के है? हाँ ससुरा। अरे यार बाबा, हम जनते ना रहे। का जानते फिर, हियाँ का करे आवा रहे, हाँ? अरे खाद छोड़े, तुहीं तो कहा जौन खेतवा सींचा है, जाके डाल दे। अरे तो इतना बतावा दे चाहिए, बगलियो वाला देख ले होते हैं। या, यहू से पूछे तो कहा था तोहरे यार। क्या हूँ? पता ना यार, हगे आ रहा है, हम पकड़ ले एक एक। पकड़ तो के आई। पकड़े, पकड़े, हागत रहा बहुत अपने खेतवा में, बहुत हागत रहा। हागत रहा। हाँ। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे ना, हमके अरे सारे खदिया छीट दे। अरे दादा। आओ तो पहले हियाँ। मारे सारे, बड़ा काम अच्छा करे बाबू, बड़ा अच्छा काम करे जौन मारे हो। खेतवा में कब हागत रहा आई के? आए? कैसे हागत रहा है? ऐसे बैठ के हागत रहा है। अरे दहिजरू नाती, तो हो जाए कैसे हागत है बैठ के। हाँ। लेकिन देखे नहीं का का? आज देखे तब पकड़े हो का? अब कहीं तो एक दूसरे खेत में छीटे यहाँ। यार, आप वो कहा जौन का कहते हैं, जैसे जौन सींचा मिले वही में डाल दे। अब पहले सब एक सब मिल ले आराम से एक एक चीजा। कैसे बिनबे, पागल हो गला का? हाथे से जैसे छीटे हाँ। अरे पूरे खेतवा भर में छीट दे, अब एक एक बिनबे हम। तसला ले लो, बिना चला जा। और कोनो काम ना करे, आग दे आते ही। अरे हम बिन ना पाउबे हम। बिना तू? हाँ, हम बिन अब पाउब लठिए ना। से मारब फिर तू का? हाँ, हम बिन पाउब ना, बस जान ले, हाँ। कौन कहा तू? मैं हम अरे भैया, अरे बाबू, अरे ना मारा, अरे ना, अरे ना, अरे, अरे मारा ना, अरे ना मारा, ना मारा, मारा ना। बिन बिन ना ते, हाँ? बिन बिन ना। नहीं, बिन बिन ना। कैसे भी छीटे दूसरे के माँ? आप वो तो कह रहे हैं, का कहते हैं, जाके मत छीट दे, गोवा में। हाँ, तो देखे के चाही। अब वो कह रहे हैं, जाके छीट दे, माँ। अब आई माँ। कबो औबा, मारे ना। कबो औबा, औबा, ये नहीं खेते, और आज आएगा, आज चीज है। अरे, आप वो कह रहे हैं ना, हम तो जाते रहे घूमे। अच्छा, निकल ला, हम चुप से अब। हाँ, जा। हाँ, एक, एक छीटे। हम छीट ले भाई, जा घरे भाग। हम ना जाओ। का के ना जाओ? अरे, जा दे, जा दे, जा दे। दहिजरू, खराब कइ दे इतनी खाद इतनी ढेर के, औकात अब जाबो न करा। चल, अब दूसरे आदमी बुला के लाके अब दूसरे छिटवाई, नुकसान तो कइ दे आराम से आइके, कबो आइए, आइए ना, खेते होते, वो देखिए, चिन्हिए ना, राम लखन के ससुरा के छीट दे। चला जाए, अब तो नुकसान है इनका।